का रे? हाँ। पूरा बने रहे का? बोलबे तू कट गयो, हम कहे लावा बनाए दी पूरा। ओ बाबा, तो कम ये करे पर ना पूरा छोल दे रे। तो नवा ब्लेड का करे के लगा, थमका दे, ऐसे करे उ सरक गवा बोलत रहा। का करबे, अंते कह देबे? बस खबरदार मेहमान, खबरदार, तोका बता देत ही। दू दू टिप्पा तो आवे लागी, त एका मतलब जौन हटे, भूल जाबे हो, अब तो कतई ना विदा करब। जा। ए बाबू। का बा रे? कहा ते जा अम्मा के लिया आया बा। जाता, तुहिन चला जाता, नाहीं तो हुआँ जानता हमरे गए के बाद बहुत बवाल होता है। नाही, हम ना जाबे, तुहिन जा लिया आवे। तू जाबे आ जइहें अम्मा, और समझा लेहा तनी के। अरे यार, बिगड़ी यहाँ हुए। हाँ, खाना बनवत बनवत ना पहुँचे, पहले बताए थे। देखत हा, आधा होइए दुइये दिन बाबू, विश्वास मान ले हमारे। अरे तू आधा होइ गया कि? अच्छा, जा देख पतपो कहाँ बा, तनिक हम ये हमारे मुछिया सेट कर दे, अब ससुरारी जाता है, तनिक बना उना जाए। हाँ, नहीं तो बना ले तब जाया एकदम। रुका, हम देखत ही। देखा उनका भेजा तो। का जानी कहाँ ओलिया जात हैं, निकलबे नहीं करते। ए, प्रताप आए। कहो। हाँ। प्रताप, हियाँ आवा। कहा थे? हाँ। चला बाबू के तनी दाढ़ी तनी सेट कर दो। अरे रोज तपने बनवत रहने। अरे वो मुछिया जौन अटे दिखा, कहा था तनी सेट कर देते हैं, जाते सेट कर देते हैं। इसका बंद कर दे। हाँ, बंद कर दे, हम आवत ही हैं। का जानी का करत रहे। हाँ बाबू, बुलाया का? हे यार, हे बेटवा, ये हमार मुछिया सही कर देता तनी। हाँ। हाँ, तई सेट कर दे, जात ही तोरे मामा के यहाँ, ये कहे उनका मनोज के चला जा तो तैयार हाँ, ना है। जा लिया, अब खा के देखा था, दिक्कत होती है। त दढ़िया त हम कौनो तरह बनैले है। कैसे कुल खतहा कैले है? अरे का करी, शीशा नहीं ने। कुल खून है, खून बहात है। यही मोछिया हम आऊ कर दे। बारीक रखा था एकदम। आए? बारीक क्या, ज्यादा उजिन क्या? ज्यादा ही नया है का भी लेतो? हाँ। अच्छा, तब। बस। पूरा जिन ओकर, मतलब हल्का हल्का रहा के चाही, जनत देखन अच्छा लागे ससुरारी में। तोहरे मामी हरे जौन ते रहा थी ना। का भरे का करता है, बेर होए हमका। बोला था ना। अच्छा ठीक है ना, हाँ, बोला। बोला जी। कैसे, कैसे पूरा काटत रहा का रे? अरे तो बोलबे तू जनाबे का। बस। हैं? हमका कतऊ जाऊ कहा है? का रे? हाँ। पूरा बने रहे का? बोलबे तू कट गयो, हम कहे लावा बनाए दी पूरा। ओ बा, ओ बा, तो कम ये करे पर ना, काहे पर पूरा छोल दे रे। तो नवा ब्लेड का करे के लगा, हमका दे, ऐसे करे उ सरक गवा बोलत रहा। अब हम कैसे जाब? ऐसे न चला जा। ए मनोजवा। बता जा। हियाँ आओ। करे मछिया पूरी बन रहा है इनका। काहे याद यहाँ? यार मार दे भाई एक मुक्का ना। बाबू साहब, बचिया कहीं कहीं के पूरा मार बन ये एकदम साफ कह देने, कटी बची है बस तनी के। ले, हमका कतौ जाए क्या है? कतौ जाए क्या है? जौन जौन हूल मारब ना, ऐंठ जाबे का जान ले। जतई पड़ोसी के शीशा लेता तो। वो कहा तही बोला जिन पहिन ब्लेड लगा है, उ हिला, बोला ऐसे ऐसे ऊपर नीचे होई है। बाबू एकदम एक नंबर जान ले, लौंडा लागत है। लौंडा लागत ही, बेइज्जती होए, कितना मनई का कहिए। लाइके यार रे, ते घंटा में। हाँ, तो ले हम जात ही, हाँ, हमका जाए क्या है कतौ। अरे, अब तो जाबे, अब तो जाबे करबू तू। पाइए से, हट जा, आँखी सामने बिना से। कहे बोला जिन, तो बोला था वही। बाबू, एक काम करा। सही बात है, अब जाओ। पूरा बनवाइन के परे। हट जा, अब आँखी के सामने से हट जाए, बस इतनी बात क्या है। एती अच्छा था बनाई दे बाबू, कहे होता तो। हट जाओ ना, जौन हूल मारब ना, मारे बेकार, तई आपका पूरा बनवाई क्या है? बताया बाबू, हम सही कह दी कहा, तुम्हारी एकदम से खत्म कर दी। हाँ, हाँ, थोड़ी बची है हमारा, हाँ। यह है बाबू, बेइज्जती होए ससुरारी में तोहका सब एक एक बात कही। हट जा, बस दिमाग जिन खराब करा। एकदम लौंडा। कहीं मजाक नहीं करते। लौंडा लागल है, हट जा, दिमाग खराब, भाग जैसे। कल माई कहाँ गए रहू? गौनम गए रहे। गौनम गए रहू? हाँ, गौनम चल गए घूमे, बैठे बैठे जू बियान। जात ही हम लिया आवे। अरे, ती मछिया का एकदम। वो एका, उहे परतपो सीसन ना रहा, हम कहे कि तनिक ये मछिया हमार बराबर कइ दे। हाँ। और मारत मारत मारिस एकदम से काट ली। नकिया से ना काट लेहेस, एस बौरान रहा। पागल है एकदम से, दिमाग खराब कर पागल दिया। हाँ, कतम जाए आवे के तब मनसेधू का मोछिनिया। बैठे का जानी कहाँ गए निधन, अबे ही रहे न, हम कपड़ा पहिरे लागी तो। गए न होइए, कतौ जाए के मन ना होए। का बताई, क्या एक जने आवत तो वहाँ। कहो, हाँ। कहाँ जात है? जात है लिया आवे, और का करे? जात है ना? हाँ। हाँ, चला, हाँ, काहे? तो जा, अब बने के खा ले है, अघाई गया, जा अब लिया आवा। माई हो। कल दिन में देखा था एकदम। सुना, हाँ। हाँ, इनका कहे वैसे चला जा मामो खिया अपने, उन्हों के लिया आया अपने अम्मो का, और वैसे चल जा ससुरारी। ना, एक काम करा, तू जा अम्मा के लिया, हम तो तैयार है यही। एक दिन में, दुइ दिन में देखत गया कि पेट अटे, बतावा, भूख के मारा आँती कलकलाती है। हाँ, तो जा लिया आवा। बने खात ही पेट फूल गया बता है। जा हम कैसे जाई रे? एक काम करा, जानता है, हम उठे मार ले, मैं हेलमेट लगा लिया। और का करता है? का करता है? नहात तो है। हम तो नहा धो तैयार हो जा, अब ई तकलीफ ना देख पाऊंगा, सीधी बात यह है। जा लिया आवा, देखा जौन बोले हुआ, ओका हाँ, सुन ओका लेहा। सुन लेहा। कुछ बोला जिन उल्टा। अच्छा, ये बताओ बाबू, एक चीज हमको दे रहा है। हाँ। जैसे ओका बमका रहे खूब, ऐसे न हो हुआ उ बमके लागे। सुन लेहा, कहत ही दुई बात, जौन कही आन के दुआरे की चाहिन जिन के हा, हाँ। सम सीधी, ई तो आपन घर आ। एका जिन जनाया कि ससुरारी में आया हाँ। हल्ला मचाए यहाँ, जे जवन कहे सुन ले है। हाँ, ना हाँ। पता लाग कि, हैं? तो? ना कुछ उल्टा पुल्टा बोले, मान ला, आरी बगल के मनई के दो चार दिन में जुट गए तो हाँ। कुछ आगे लफड़ा हो सकत है। ठीक है, हम फिर जाते हैं निकरे। तू जा निकला, हम हो जाते हैं। कहाँ थे? हाँ। साइकिल जाई, गाँव, उनके आंटी यार गाड़ी मांगी। जा गाड़िया मांग ले, क्यों के यार, लेके चल जा, हम गाड़ी लेके जाते हैं। नहीं जावे करब लेके। ठीक है? ठीक है, जा। हाँ। माई, जा, का? जाइए मऊ फिर? जा। जाते हैं। जा लिया आवा। करिहे उहे करम, वो मथ मथ करिहे। पेट कलकलात है, तब सुध भय बा ओनहु के, ओनहु के मेहरारू का। आ जब बमकत ही, त ई ना कहतन कि अपन गुस्सा शांति कर लेई। गुस्सा शांति न होए, बादर फाट जाए। कस रे? हाँ। कैसे लागत है चेहरवा? अरे यार, कैसे जाई रे? हमका हुआँ जे देखे का कहे? कैसे जाए के मतलब बा? का कहिए बता दे कि उ होई गवा। का होई गवा? कह दे नहीं जौन हियाँ चली गई, यही बिना बना दी। ये कौन मतलब होई कहा के? नहीं पता। हे कि तो हेलमेट लगा ली ना। हाँ, वैसे जाबे, गाड़ी में जाबे। जा लिया के आवा बाबू, जानता है खाना वाना। आओ सुन, हाँ। जा लिया के आवा बाबू, मारब जौन तमाचा, चला जाए, अपन मेहरारू लिया, चला आया ससुरारी से। हम जाब अब ना, हम पहले बता देते हैं। अरे का दूसरे के जाब, जब जाब लिया, लेकिन अबहीं न जाब। कब जाबे? अब लिया आवत तो हम। नहीं, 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 नहीं। जा चले जा, नहीं देखा, अबे बात तनी के हुआ है, अब आगे अगर बढ़ गए ना, बात आगे बढ़ गई, फिर ओकर मगजमारी के करे, ऐसी अच्छा है, चला जा लिया आओ, मनोज गए, नहु लिया आवे। मनोज गए। तो सहित बा, भौजी आई गई है, अम्मा का दिक्कत है? नहीं, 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 नहीं। वो हम फिर बाद में हम चार बात ना सुनब, तोरे अम्मा आई है तो हमका चार बात सुनाई है। और पहले हुआ के जाई देखी तो का होता है। तो हेलमेट हमार लेता हो, हेलमेट हम गाड़िए निकाल। हाँ, जा। भैया कब गए? कितनी देर भा अबे नहा। अब हाँ, तो गए न हुआ, कहे, हम कहे, जा, चला जा। आने दिन चला जाए, घर क्यों रहे? बाटी तो माई। जाए फिर? बकताही जिन कहा। हाँ, जा, चला जा। अब ना देखाता है रे, या? नाही। अब ना दिखाई ना। माई हो। का? कहत ही। हाँ। जाई, हम तो अब सोचत रहे भात ओत खाए के बोलावे जाब, अब बाबू कहत हाँ जाई। भात ना दाल खाए के लकड़ा जा लिया आवा, जेकरे दे के होए उ खुदिन बोलाए के बिटिया बेटवा गाँव में बियाहे दे देइहैं, और ना देइहैं तो केहू के माँगे माउस मिलत है। सही ना लागत है। नहीं सही लागत है, से केहू के गाड़ी ले लेते हैं। अरे, अब केसी जाब माँगे, अपने यहाँ जाब, उनहू जाने तो कि हाँ। हाँ, ठीक है, जा जहिया दें। जौन देहे हाँ, वही जात ही। ठीक है। सही आ कि ना? हाँ, सही है। शर्ट पहन ली जाई ना, ले हाँ, ली पहन ला, जा। माई। का? कहत ही। हाँ? ऐसे रखे होबू का 1000-1500? का करबे? अरे, खर्चा मान ल्या। खर्चा कमाई के देहे है? अपने बाबू से माँगे होते। सुधिन ना भाई, चला गए ना वहीं तो जे मालिक है, उ जाने का हम रुपया के मालकिन नहीं का, कि हमका कमाई के देहे है। जाई फिर? जा, का तोहरे पास पैसा नहीं ने? माई के ठगे आए हैं। कहाँ है ना सबकी बिना भात खाए चला आए बा ससुरारी। जेकरे शरम लगे, उ खिया दे, दे दे। चला चलता ही फिर आए। जा। घरे न रहू ही। हाँ, घरे न रह। माई से पैसा माँगे आवत, कमाए कमाए कोचिया ये सब है, माई दा कहाँ से धरे रही? बाबू। हाँ? कहत है, चली जाई मौसी किहाँ का? मौसी किहाँ? हाँ, तैयारी जाई घूम आई। जा बिटिया, अगर जा चाहत या चली जा, घूम आओ फिर। चली जाई, का कराइन के है? हाँ। जात है फिर। हाँ, जा। आई जाए तो उनका बताओ। जय राम बाबा। खुश रह। और ठीक है? हाँ, सब बढ़िया। आवा। बैठ। और का हाल है? हाल तो हमार ठीक है। कहत ही? हाँ। मुँह ना काहे छिपाए? कुछ ना, ऐसे लगाए ही, जड़ात है। मुँह छिपाए काम न चले। कहो, ई बताओ, बिटिवा काहे मारत पीटत आ, काहे बहियावत आ? हम कहाँ के का बहियाए, अपने चली आई ही। अपने चली आई ही? हाँ। अबे तक का ई बतावा, जब तू सयान रहे, लड़का बच्चा छोटवार रहे, हम कुछ ना बोले। अब बताओ, 20-22 साल होइ गया, कहो, अभी कै दसना करबे? अरे, होइ गए पच्चीसन साल। अब ये करब रह गया, बाकी है। अरे, तनी तनी बातचीत भई, त हम कहत ही का जरूरत है कि जौन त मुँह तोड़ी कर वह बोली, गुस्सा लाग हमरे जौन त मारे ओरे ना आए। हम ई कहती पहले मुँह ना खोला, मुँह ना काहे नहीं खोला ता का? मुँह में करिया लाग गा का? नाही, करिया उरिया ना लाग है, कान जड़ात है। हाँ, कान जड़ात है। एका उतारा पहले, सामने आवा। ई का हो? हैं? कुछु नहीं। मोछिया दढ़िया के तक बनवा दे भाई। मोछिया बनवाए नहीं, हम आवत रहे हैं तो वही प्रतापवा कहे कि जौन त तनिक शीशा ना रहा, हम कहे मोछिया तनी सेट कर दे, और कर कर मारिस कट गए, कहीं कट गए, फिर कहीं बनाई दी सा। हाँ, तो जैसे करम वैसे आए, आज मोछिया कट गए, बिहान और कुछ कट गए। कहाँ गई? घर में तो वहाँ। बुलावा। अई बतावा, इतनी उम्र के ये चीज करबे तो लड़कियों बच्चों के ऊपर हुए असर होए कि ना होए? बाबा, हम तोसी कहत ही, हम इनका एक्को हाथ ना मारे, यही ये गुस्साए के अपने कहीं हम जात ही नैहरे। अच्छा, एको हाथ नहीं मारे, कुछ ना करे। हाँ, हाँ। भाई, एकरे बाद चली आई, ये हमका झूठे बताई सब चीज। कहाँ बाटी, बुलावा ना। ए बिटिया, आवा आया, इनके मुँह शकल देखा, कैसे बनाए के आया। का रे बाबू, का करे तू चला आया? चलबू ना? का करे? चली वो सबके तेल मीजे तोरी पतोहन के। अब बतावा बाबा, दुई पतोह बाटी, मान ला ओन्हनौ चली गई। भले चली गई, तो सहूर ओइसन बा। घर में केउ ना, माई अकेली है, अब खाना कैसे? हाँ, तो भले ना पोवा खाना। आदत सुधार ल्या, नहीं मेहरारू क दर्शन न होए घर में, ये जान ल्या, सबको वैसे रह जाबे। बाबू, दुई ठन के पतोह आवत है, तबो हम चली चौका बर्तन करी। कहो, पतोहियन का लाया काहे बिना? अरे, ओन्हनौ करथी, इनका कहीं खाली लकड़ी जौन अटे तनिक लावे क, उही बिना बातचीत भय, बता दी साफ। हमका ई बतावा, 20, 22, 25, 30 साल होइ गया, कबो ये बतावा, सबका बनवत खियावत रही नहीं? नहीं, वो कब भुला गए न बे। बनवत खियावत रही का, हम कहत है दूसर के करत रही। तो जौन बियाह करे आओ नौ चाही ना, सास यही तो नौ का हाथ बटावे, मिलजुल के काम करे। वो अलग बरे, वो अलग बरे। अब भैया तू अलग बरे। मनोजो बिगड़े, नहु चली गई, नहु दुलहिन चली गई, फिर प्रताप का जनी का बात भाई, बहुत मारेन पीटेन, ओकरे बाद उहो चली गए। भले तो भाई तीनों जने बनवा का, का करे क्या है अब? मेहरारू रे खर्चो बहुत रहत है। अब तो खाए पिए मजा आवत है। मेहमान, एक चीज बता दी, माँ बात गठिया लिया, अगर ये करदसना रहे ना तो मेहरारू दर्शन ना होए घरे में, का लिख लिया तू। और हम कुछ ना कहा भाई। बाबू, ये का नाश दो दिन चले, इतना दिन करी, अब करे पतोहन कहत रहन, तू लकड़ी ना डाल सकतू, रोटी ना पो सकतू। वही पतोहन के सामने हमका बिगड़त रहने। कहो, बेटवन के। बुढ़ात नहीं ये होए, ये घर में होए कि पतोह लाया बियाह शादी के कोनो भाई, हम ही ना कहते उनका मारा पीटा, लेकिन उनको बतावा, दुल्हन हो, ऐसे नहीं, ऐसे हटे, अम्मा के तनी ख्याल कर। तो ख्याल कहाँ से होए? तो हाथ भाई अलगा मरता है, हमसे तो बर्दाश्त ना होता है। चला, तैयार हो गया, चला। जात रहे मौसी के तैयारी है, हुआँ जाबे ना तैयारी है। अब ना जाइए भैया। अरे होई गे बाबा, बाबा बुढ़ाई दा ये करवाबू चारू में हंसौआ होता है। हंसौआ तो खुदे करवावता, हम का करवावत ही? अब ना जाइए। सकत रहा है। अब ना जाइए, अब जाओ इसे रहा सब। तो का वही बोले रहन कि वो लकड़ी रखी है अब। जब एकरे पहिले लड़िका बच्चा छोटवा रहन, एक लफ्ज ना बोलत रहे, लड़त झगड़त रहे, आवत रही, जात रही। हम कहे, "जा, जा, गदेला समझ जाइए।" को इतनी उम्र होइगी, अब ये आधा ही ना तो आ रहा है। नहीं रहा, तो भाई, इब ना बोल दी। कहत ही? का बा कहत है? चली चला चुम मार के हियाँ वहीं आरी बगल के मनई सुनिए त इहे कहिए, "सबे इतना उमर को होइ गयन, बेटवा पतोह आवे लागे, अबे सबे किचाहिन करत हैं।" हाँ, तो तोहका ना समझ में आवत है? अरे होई गे जौन होई गे रहा हा। होई गे बा। का तई? का बा खुसुर खुसुर करता? हम इतना बहिरो ना है ना, जौन कहा था सब सुनत है। बाबू मेरे तो सुनत है। ये बुढ़वा एकदम जानत गया भाई। बुढ़वा, बुढ़वा जीना करे बाप का हमरे। समझ गए कि नहीं? भल होए अपन घर सुधार लिया। पतोह चली गई दू दू ठी, या बिटियो चली आए बाटे, एकरे बाद ना अगर सुधरबे जौन कहत हई, खोइ जाबे तू। अरे अब होई गे गलती भाई, कहत ही अब दोबारा न होए गलती, तू कुछो जिन किहियो। हाँ, तो हम कुछ बोलबो जिन करे। तू रानी के ना ये बैठी रही है, इनका हम सब कुछ, सब का कोई सब देंगे, जान्या? दुई दाई, चार दाई, 10 दाई झगड़ा करे, ये एक्के शब्द कहा दे रानी करा रखा। अब की अगर होई जो मेहमान तो जान लिया, खो जाए रिश्तेदारी, यो लिख लिया। अब इतना ना कि हम कुछ न करब, एकदम बैठी रहब खटिया चढ़ के हमेशा। खो जाए मतलब का, अंते कह देबे का? बस खबरदार मेहमान, खबरदार तोका बता देत ही। दू दू टिप्पा तो आवे लागी, तेका मतलब जो नटे भूल जाबे हो, अब तो कत्ता ही ना विदा करब। जा, अब ये जिंदगी बिटिया रहे हमारे। जा जो तू करे कोई, अब तू कह के दिखावा हमको। बोले से पहले कुछ सोचा करा कौनो चीज। दू दिन पतो आवे लगी, अब भुलाई गए। 20 दाई झगड़ा करते रहे, कबो नहीं शब्द बोले, आज कैसे बोल दिया हो? अच्छा, गलती हो गई, चला तैयार हो, जा, जा। नहीं, कत्ता ही नहीं, कत्ता ही नहीं। बाप हमारा गए, हम ना जाब। जा, जा बाबा, होई गई गलती, होई गई, गदेला समझ के हमहू के माफ कर दे, अब होई गई, अब ना होए दोबारा, जाना। नहीं, नहीं। अउते ना कबो तनिक चला आवा, घूम टहर जा। कैसे आई हो? बिटिया की इज्जत ना होता, हमार कौन इज्जत होई हुआँ? चला, होई गे, गलती होई गे, मानत ही अब गलती होई गे। जा तैयार हुआ, चला अब हुआँ मायू लग। का कहत हवे? जाए दे बाबा, छोड़ा, अब जाए दे आप। हम फोन करब जैसे रहे, बताउब अपने बाप से हम सब। हाँ, ठीक है, बता जा। दू, कुछ न कहब। तब बताओ। लेकिन मेहमान अबकी सुनी ना, नहीं जान लिया। नहीं, कुछ ना सुनबे अब तू। इनका हम बतावत ही अबकी, इनके आगे पीछे हम जौन तैसे खड़ा रहिए, पानी लेहे इनका। इनका अब तकलीफ ना हो पाए, काहे से इनके दू ठी पतोह आवत हैं, उन्हन के कह दे, इनसे एको काम जिन कराए। नहीं मेहमान, हमार कहे के मतलब ही नहीं। काम धंधा नाहू करे, जैसे घरे के परमान वैसे रहे। हम ई ना कहते कि इनका कुछ जिन कहे, बैठी रहे। हमार कहे के मतलब है, ना घर दुआर है, ना करिए, धरिए, और जौन बिटिया पतोह है, ना तो अपन ढंग से रहे। ठीक है, चल ठीक है, कौनो शिकायत न पउबे। अब हमहू गुस्सा में बोल देहे रहे। चला। नहीं मेहमान, खराब कहिए, गुस्सा अपनो खात है, कल लिख ले। हाँ, ओकर जानत ही। बाबू चला आया फिर। हाँ बिट्टी, आऊँ। चलत ही, अच्छा। हाँ, चल। जाइत तो ना, लेकिन जैसे तोहार सहूर रहल, लेकिन हम कहे, चलो ठीक है, जा दे बाबू। हाँ, जा बिट्टी, जा। फोन करब बाबू जैसे। हाँ बिट्टी, हाँ। मेहमान अब जौन अटे कुछ होए के न चाही। नाही, अब कुछ न होए। बेइज्जती बुराई कबो ना भरई, नहीं चार गाँव का आदमी जनिए तो। चल, ठीक, जा। हाँ, जा। ज्यादा ही तू बोलिया भरा है ना? अरे, तो अब वैसे तू सबे हइये यहाँ। हाँ।